बंद कैसे होई गए? सार पाँचों गियर लगाए यहाँ। रुका, अलावा हम मारत है, छोड़ा, तू रह जा। अरे रुक जा यार। भैया यार, रहा दे यार, हम मार लेबे यार। नहीं, हमार गड़ियो तू लागत है मांग के ला यही। हम मार ली, बताया। हटा, हटा, गोड़ हटा। अरे, एमा रुका, पहिले देखइ द्या यार। हाँ, का भा यार, चलत चलत बंद हो। करंटवा पावत हिया? रुक जा यार। अरे यार, कैसे बैठा था यार तू सब जने? भैया, यही झरिया, झरिया हुमक के बैठीस। हम कहाँ बैठे हैं हुमक के? यार, तू सब जने साइड बैठा था। तो व्यक्ति ना बैठे, हम बैठे। हाँ, ना बैठा, चला। कि हम बैठे बस। लागत अबकी होबो न करी, अब गरमान रहीस होई गए। यार, जब जने का जनी का का गरमान रहीस होई गए, यही झरिया हुमक के बैठी, तबे बंद भई गाड़ी। भैया, हमारी का की कल तीन थी। रुक जा यार। आया है भैया। बैठ, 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 बैठ। अरे। जा झरी, भाई हाथ जोड़त ही तोसे, गाड़ी रहे तो हम मांग के लाए। हम ना ले जा। तो का ना ले जा। चल, चल, ऐसे, ऐसे चलाओ, चली जा। यार, ये तरह बैठे थे। तू बैठा, हम ठेलब, चला। रुक जा यार, फिर से देख ले, स्टार्ट हो जाए, चली, देर होती है। ये पनौती है। नहीं होती। चला, हम ठेलब भैया, गाड़ी हम मांग के लाए, यही मार डाई हमका। चला यार भैया, ठेला वाह, एक मनई देखात है, वही से पूछी जाए यार। का भैया? ए भैया। का भैया? यार, हमार गड़िया खराब होइ गया है, कौनो मिस्त्री उस्त्री नहीं ना है मोर? मिस्त्री तो है भैया, लेकिन तनी दूर पड़ी भैया। अरे भैया, बोला देता, बहुत दूर से आवत है पैदल घेर्राय के। अरे यार भैया, रुका, तनी से फोन लगाई। ठीक है भैया, लगावा फोनवा। हाँ, फोन लगाई, अगर उठा ली तो आ जाए, नहीं तो कोनो बात नहीं है। देखा भाई। बहुत गर्मी है यार। हेलो। हाँ। भैया मिस्त्री। हाँ भैया। बड़का मिस्त्री नहीं है का भैया? नहीं, आज उनका है, अबे छुट्टी पे हैं। अरे भैया, एक जने आवत रहेन है यही रस्तवा में, बाहन बखरी लगा। हाँ, हाँ। इनके गड़िया के दग। तो? अरे हम एक ही ईटा उटा यार रखत रहेन, हमसे पूछे लगेन, तो हम कहे फोनवा लगाई, का पता कौन दुकानिया पे अपने। दगी नहीं भैया, बिगड़ी है यार, दगी नहीं ना। अच्छा भैया, हमका नहीं पता रहन यार। तो का करी, इनका सबने के लेके आई? लेके ना आवा, आवत ही हम सब खुदे आधा एक घंटा में। आधा एक घंटा में आई जाबे? हाँ, आधा एक घंटा में आई जाबे। अरे बहुत परेशान है यार, पसीना से एकदम तर होइ गया है सब जने। चला ठीक है, आवत है, कोशिश करब जल्दी है का। ठीक है, ठीक है, हम लेके आवत है इनका सब जने। ठीक है, ठीक है। अगवा रस्तवा में, अगवा आवा तू। हाँ, हाँ। हम अगवा मिल जाबे। ठीक है, ठीक है। मोड़वा पे। ठीक, ठीक, ठीक। ठीक, ठीक भैया। ठीक। चला भैया, वही मोड़वा पे मिल जाइए अगवा। कहा था उतना दूर से हम कष्ट कर लेते ही। कितना दूर है, कितना दूर है भैया यहाँ से? अरे तो थोड़ा ही दूर है यार भैया। अरे यार, आराम से ठेला तू सबे, कैसे यहाँ? आराम से ठेला तो है। बस भाई, अब ज्यादा दूर न जा पाओ, उनका बुलावा भाई मिस्त्री का, हमरे बस के नहीं है अब। अरे भाई, वो दुकान छोड़ के आवत है भाई, अब कैसे होई? अरे यार, चला आवत है भाई। देखा तो पसीना पसीना होइगा। चला आवत है, उबे करी है। हाँ भैया। आवा तनी के तब तक छहा लेवा जाए। हाँ भैया, चला, चला छहा लेवा जाए। चला यही कि यार निकर चला जाए, शॉर्ट का रास्ता है कि अबे पहुँच चले हो ठैया। देख ले, अबहीं वहाँ ओकी वैसे से घूम के चले के परी यार, एक तो ऐसे देर होता है, कतो भाग गए कैंडिडेट तो। ठीक है, चला फिर यहीं की चला जाए। आवा, यहीं निकल चला जाए। हाँ, चली। गए तो होई ना, निकल चला जाए आराम से। का यार झलोटन, का यार झलोटन, तू जब जहाँ देखा वहीं ढनकते रहत या। अरे यार मिस्त्री जान कहाँ इतना ऊंचे चढ़ावा था, गिर पड़े। अरे तो देख के चले के चाहे कि जैसे मन हो ऐसे कूद जाता जहाँ हुई। अरे यार मिस्त्री ऐसे। चला उठावा झोरा ओरा जल्दी यार, देर होता है, कतो भाग भाग जाएंगे वो सब। चला यार मिस्त्री, एक तो गिर गए, लाग गया जाए सब। चला उतार चप्पल अप्पल। गंगा पार करा। ये पैजामा बटोर ली मिस्त्री। बटोर ले कि हमें का पूछे का है? दे, दे, तेरी, दे। चला, निकल चला। अरे यार, का यार तू बार बार ढनगता? अरे यार मिस्त्री। देखा सामानवा एको ना गिरा दे ना, मैं हुआ दिक्कत होए लागी। बहुत जोर गहिर है। चला देखा, चला आराम से, नहीं सामान वामान गिरा दे बस भाई दिक्कत होई, हुआ कहाँ सामान है रब। वाह, वाह, मिस्त्री, मिस्त्री गोहरावत रहा था। बीच धारा में आ गया। तो चला, निकल चला आराम से, गिरे पड़े, सामान एक तो गायब हो, जान ला, ठिकाई ना। चला, ठीक है। हाँ। एक तो ऐसे खंदकी खंदका कुदवावत रहा था हमका, जानी कहती देखा, ओके बाद दुनिया तू का कहानी आवत रहा। देख ले सामान वामान। सामान देख ले, भीग तो नहीं गया? सब पूरा मिस्त्री, सामान तो भीज गया। चला यार, मगर एक चीज जान ले, हम तुम तो मोटरसाइकिल के ही ना मिस्त्री। हम तुम सब मिला तो वही साइकिल के। मगर हुआँ चले के बाद पता ना लागे देहा कि हम तुम मिस्त्री मोटरसाइकिल के ना, वही साइकिल के ही, नहीं तो हुआँ। चला बनावा जाई हाँ, यार। चला देख लेंगे, बना लेंगे। चला बनावा। चला। पैंटवा बटोर ली मिस्त्री। बटोर ले। चप्पलवा पलवा पहन ले मिस्त्री। हाँ यार, सही कहा था, पहन ली था। का अभी कौने कौने नारे खोरे कुदवावत है। कही थी गलत बयाना ना लेवा करा। एक तो भाई बनबो ना करी ना, बहुत पिटायु होई हुई। कैसे ना बनी? चला देखा जाए कैसे बनी ना। मगर जाहिर ना हो जाए कि हम तुम साइकिल के मिस्त्री हैं। चला। अरे झलटना आराम चल, हमार पूरा चड्ढा भीग गा है। अरे मिस्त्री, कहे रहा आधा एक घंटा में करे, होई के 3 घंटा। चला, चलत है नहीं, मिलिए ठीक है, ना मिलिए तो फिर लौट आवा जाए है। कौन हम तुम मोटरसाइकिल के मिस्त्री है? चला ठीक है, हम तुम तो वही साइकिल। ए, झलटनवा। हाँ मिस्त्री। पतवा तो यही ठीक बताए रहे ना सब। हाँ, देखात तो नहीं है, कहाँ रुका, गए, फोन लगाई, कहाँ? पता करी कहाँ है। फोनवा लगाई, पता करा। हेलो। हाँ भैया। कहाँ? हाँ भैया, हम सब तो आ गया ही ठैया, दिखात तो नहीं यहाँ कतो। अरे यार भैया, यही बबुरवा के पेड़वा ला, यही बा, तू ही सब जने यहाँ का? अरे हाँ, हम ही सब है, तू सब वही ठैया यहाँ का? हाँ भैया, अच्छा, अच्छा, हाँ, दिखाई गया, दिखाई गया। ठीक है, आवत ही। चल रे झलटनो, दिखात है बबुरी पेड़े लाए। वही या का दुपुर दुपुर बत्ती जलत यह है। चल। चला देखा जाए। मिस्त्री। दिखात तो हाँ, बाइकियो दिखाती है, खड़ी है। हाँ, एक काम करते हैं यार, भाई। तई सुरती रगड़ ले। खा ली तो चली फिर ठाई। ला मिस्त्री, बन गए। बन गए? हमहू खाए ली। चला, आवा, चला जाए। का हो भैया? का भैया, तू ही सब जने मिस्त्री है? भैया, मिस्त्री तो वही हम ही सब। तो आपे फोनवा लगाए रहे? हाँ यार भैया, हमार गाड़ी यार चलत चलत बंद होइ गए। कैसे चलाया जौन बंद होइ गए? यार आवत रहे, बंद होइ गए, तनी देखा है हमार भाई। अच्छा, ई बतावा, हाँ। एमा ई जौन बनटवा है, हाँ। डीजल डाले रहा? अरे यार, डीजल नहीं, एमा पेट्रोल पड़त है। अरे वही यार, कहा के मतलब हमरे रहन है, यही पूछत रहे, एमे डीजल डाए रहा हा? हाँ यार भैया, पेट्रोल उट्रोल डाए ही। चला ठीक है, मगर यार, ई कहाँ ई दुपहरिया में खड़ी कइ देहा ढाई, हियाँ हम कैसे काम करब भाई? तो यार भैया, कहाँ लइ चली? जहाँ काम हुआँ लइ चली। रुका, देख ली, कतो जगह होगा दिखात हो। चला, वह छैया दिखात है, छैया में चला। चला भाई, लइ चला, लइ चला, हुआँ तो दी। कुछ मंगाए हा खाए पिए खातिर, इतनी दूर से हम आवत ही। यार भैया, भैया देखा था जंगले में का मिली। अरे यार, ई बात ना बाटे। आवा यार भैया, बना ए, झोलटवा। हाँ, मिस्त्री। चल जल्दी से, पहले देख गाड़ी कायदे से। चल तही। देखा जाई। आवा, एठी खड़ा कराई छाहरे में यार। हाँ, सुना, पहले एक बात। हाँ। इनका शंका ना हो देहा कि हम तुम साइकिल के मिस्त्री अही। तो आपन सबके काम आना। हाँ, एका जहिराए ना देहा, आवा। कुछ जहिराबे न करी। ठीक है। हाँ। हाँ भैया, एठी खड़ी दे दे आराम से। देखा भैया। ए झलोटन। हाँ मिस्त्री। ओए बोरियो लेके आ तो औजार औजार निकाले के पड़ी बे। ए भैया, तू सब एक किनारे बैठ जा, हमका सबका अपन काम करे जा। हाँ, चल सामान वामान निकाल जल्दी से, रख। अरे राम। पूरा जल्दी जल्दी। का हो, ई बतावा। हाँ मिस्त्री। ई नलम लगावे वाला सामान उठा लाया है। हाँ। चला सा, इनका सबका पता ना लागे कि नल के सामान है। आराम से चुप्पे डाल दी। लगाए दीन जाई, स्टार्ट कैसे ना होई? होई। होई ना? बस स्टार्ट करके चला, पैसा वाला के। ले ले हम, ले ले पाना, ले ला तू, आवा देखा जा इंजनवा कहाँ है के पहले। और सुना, हाँ, मिस्त्री। ई गड़िया के इंजनवा होत कौने मुँह? तो हमहू का नहीं पता है। आवा, हेरा जा। चला। पहले घूम के देख ले, इंजनवा है कहाँ? ये पता लग गा, पता लग गा, पता लग गा। क्या है मिस्त्री? यही आ लागत है इंजन।